बहुत भैया हम मोटकी ताना मार दिहिस है, और यही के नाते उ ताना हम सुन सुन के हम कहेन, "लाओ सब्जी की दुकान खोल लेई।" नाहीं मोटकी तो हमें भेजे के एकदम जुगाड़ में बाय कि बहरे भेज दी जाए कमाए। और हम भैया गांव छोड़ के बहरे जाए नाहीं चाहित हई, काहे से कि तोहरे लोग जानत हो गांव में जितना मजा है कि उतना मजा शहर में आई नाहीं। यही के नाते भैया हम गांव छोड़ के जाए नाहीं चाहित, यही के नाते हम सब्जी की दुकान खोल लिहे बाटी। देखो मेर मेर के सब्जी लेके आए बाटी, और आज के बाद यह सब्जी बेचब भैया। सब्जी में सुने हैं बड़ी नफा बाय और बड़ा मुनाफा बाय। लइके आओ बेचो और बढ़िया हरियर हरियर सब्जी बेचो, सबका स्वास्थ्य भी ठीक रही और हमार फायदा हो जाई। तो यही के नाते भैया हम सोचन हैं और आपो लोग के बताइत हई, सब्जी की जरूरत पड़े तुरंत आओ, ताजा ताजा लइके जाओ। गोल गोल बैगन लाए बाटी, लम्बा लम्बा बैगन लाए बाटी, मटर लाए हई और टमाटर लाए हई, प्याज लाए हई, मुरई लाए हई, खीरा लाए हई, कांकर लाए हई और पत्ता गोभी लाए हई, फूल गोभी लाए हई, शिमला मिर्च लाए हई। भैया कुल ताजा ताजा माल बाय, आओ सब्जी लियो और बढ़िया सस्ते दाम पे हम सब्जी बेचित हई। आओ आओ जल्दी जल्दी आओ, जे खाई ते जवान हो जाई और बुढ़वे खइहें सयान हो जाइहें। आओ जल्दी जल्दी आओ भैया सब। अरे वाह रे बड़के बप्पा, तू सब्जी दुकान कहिया से खोलियो, हमें बतइबे नाहीं करियो। सब्जी इतना बढ़िया दुकान खोल लियो, कम से कम ओकर उद्घाटन करे होते, दुई चार दस आदमी बुलाए होते तो सब जानत। अब पता ही नाहीं चला तोहार कब तू दुकान खोल दियो। ससुर नहीं के, हम जाब पूरा गांव ढिढोरा पीटे का कि हम दुकान खोले जाइत बाटी। अरे हम तो मोटकी से तंग आए गए हैं, हमें रोज ताना मार मार के हमें एकदम आजिज कर डारिस कि एको रुपया कमाता नाहीं, निठल्ला है, निकम्मा है। यही के नाते हम सब्जी की दुकान कइ लिहन है। बड़के बप्पा, कमाई धमाई तो हमहू नाई बाटी, हमें अपने दुकनिया पर राख लेते हो, यहीं तो बैठ के हम बेचवाए डारी कुलिए। देख लो भैया, गांव बसा नाई कि लुटियरा पहिले आए गइन। ई एक नंबर के सारी कमीना बाय। ई रह जाई तो हमहू बर्बाद कर दी, हमार दुकान एकदम मारी सत्यानाश कर डारी। का सोचत हो बड़के बप्पा? अरे राख लियो हमें अपने दुकनिया पे, तोहार कुल हम बेचवाए देबे सब्जिया, जाने हो? काव कहत हो भैया लोग, राख लिए का? काहे से कि अबहीं तक एक्को गहकी आइन वाइन नाई, के जाने यही बुलाए आई जाए। आओ अच्छा बैठ और बेचवाओ, बुलाओ गहकी वहकी। आओ, आओ भैया, आओ, ले जाओ, ताजा है, ताजा है, मद्दा है, मद्दा है, आओ सब्जी ले जाओ, आओ, आओ, जल्दी, जल्दी आओ, बैगन है, लमका है, गोलका है, आओ, आओ, जल्दी, जल्दी ले जाओ, आओ भैया, ताजा, ताजा माल है, खेते के माल है, आओ, जल्दी ले जाओ। कलुआ, अबहीं तक कौनो गहकी आइन नाई रे, का बात ई बाय? आय, बुलाओ भैया, बुलाओ। अपने अंदाज में बुलाओ, अपने अंदाज में गाना वाना गाई के। तब रुको बप्पा, अब हम गोहराई थई। आओ, आओ भैया, आओ, जल्दी आओ, टमाटर ले लो, बैगन ले लो, मुरई ले लो, कोहड़ा ले लो, कद्दू ले लो, आओ, आओ, जल्दी, जल्दी ले लो, बढ़िया ताजा, ताजा माल है, आओ, आओ, जल्दी, जे खाई ते जवान हो जाई और जे ना खाई ते पछताई, आओ, जल्दी आओ भैया। अरे बनवारी, तू कहिया से दुकान उकान कइ लिहो हो? बतायो नाई, कहिया दुकान कइ लिहो तू? देख कलुआ, चिदरना आई गे बाय, तनी संभार के रहे। नाई सार बहुत हरामी बा, वह दिना हमसे लड़े लाग रहा। कहत है तो हमरे मेहरारू से तो बतियावत हो चोरी चोरी। का भा चिदोरन काका, का चाही तुहे बताओ? अरे कल्लू, तू है यहीं? अरे हमें बैगन चाहत रहा हो भरता बनावे कत्ती, बैगन दइ दियो और मुरई दइ दियो हो, गोभिया कैसे दिहो? चिदोरन काका, गोभी 40 रुपया किलो है, बैगन 60 रुपया किलो है, और ओकरे बाद में मुरई 20 रुपया पाव है। सबसे ज्यादा तो मुरइये महंग बा रे, कहाँ के हो कलुआ मुरई? इतना महंग मुरई बिकात है। अरे चिदोरन काका, नाई जानते हो, ई जौनपुरिया मुरई हुए, जौनपुरिया, जानो? बहुत लम्बा लम्बा मोट मोट होत है, लइके जाओ। मस्त मस्त मुरई होत है, खूब मोट मोट होत है। गनवा सुने हो कि नाई? निक लागे मुरैया जौनपुर के, उहे मुरई हुए। बड़के बप्पा हमार ऑर्डर पे मंगवाइन है। अब बहुत महंग नाई है, जाने हो? जौनपुर से मंगवाई थे, ट्रांसपोर्टिंग के भाड़ा लागत है और खर्चा लागत है, तब महंगा बाय, जाने हो? नाई तो महंगा नाई है, बहुत मस्त मुरई है। एक दाई खाबो तो तोहरा ताजगी आई जाई, जाए खाए तो देखो पहिले। लाओ भैया, तब आधा किलो दइ दे। और काव काव चाही चिदोरन? अइसन है कल्लू ना, ई लमका बैगनवा कैसे दिहो? 40 रुपया किलो तो बाय हो चिदोरन, 40 रुपया में बाय, लइ जा, लम्मा लम्मा देखत हो केतना मोट मोट बाय, मस्त मस्त बाय। अबहीं ताजे बाय एकदम, माल एकदम ताजे बाय, लइके जाओ। अच्छा, 1 किलो उहो दइ दियो भाई, हमरे मेहररुआ के बहुत पसंद बा बैगन। साला, अइसन हम जाने होइत तो एकरे मेहररुआ के हम पहिलवा बैगन पहुँचाए आए होइत। चुप रहो बड़के बप्पा, तू धंधा टाइम में बेअंदाजी ना बतियावा करो, जानो? धंधा बाय, धंधा में केहू सगा उ नाहीं होला, जानो? पहिले धंधा करो, बाद में फिर प्रेम मोहब्बत करो। तो मर्दवा कुल जगह ये खुराफाते करे रहत हो। और बताओ चिदोरन, काव काव दिए तुहें? दोनों चीज पैक होइ गए, मुरई और बैगन। बस भइया, और कुछ नाहीं चाही। हाँ तो हले लेओ और जाओ, पैसा दियो। वाह रे कलुआ, तै तो चिदोरन का अइसन तै समझाए, मुरई दिहे, सबसे सस्ता वाला चीज सबसे महंगा बेच दिहे तै। यही कही जात है बड़के बप्पा, बिजनेसमैन टैलेंट। जानो, तोहरे पास कुछ हइये नाहीं है, तू तो अपने एटीट्यूड में रहा लो। यही के नाते कही थे बिजनेस करे के तरीका हमसे सीखो। और बुलाओ भइया, गहकी और बुलाओ। हाँ तो रुको बड़के बप्पा, गोहराई थे। अरे मुरई में बसल है मुरारी, अरे मुरई में बसल है मुरारी, करारी बा हमरी मुरैया। मुरई में बसल है मुरारी, करारी बा हमरी मुरैया। हमरी मुरैया हो, हमरी मुरैया। अरे मुरई में बसल है मुरारी, करारी बा हमरी मुरैया। मुरई में बसल है मुरारी, करारी बा हमरी मुरैया। आओ, आओ भइया, ताजा ताजा माल है, आओ लइ जाओ, आओ जल्दी जल्दी आओ फटाफट। ए सब्जी वाले, सब्जी कैसे दिहो? अरे ललका काकी, ई तो कलुआ हुआ करेठवा और बड़के काका हुए। अरे जाओ कल्लू, तू सब्जी के दुकान कहिए से कइ लिहा दादा, बतायो नाहीं, इतना नीक नीक सब्जी लेके आओ। और बड़े जने कब्बो बतायो नाहीं हम सब्जी के दुकान करित बाटी। मने ललका, हम गांव में पूरा डुग्गी पिटवाई दी का हम सब्जी के दुकान करे बाटी? काव चाही ई बताओ, जानेउ? अरे बड़े जने, बड़की जिज्जी सुनिहैं तो बहुत खुश होइहैं। जान लियो कि कम से कम तू कुछ कमाए धमाए लाग्यो। और तुहें लइके बहुत परेशान रहत रही बड़की जिज्जी, आज तो उनके जियरा जुड़ाई जाई। बड़के बप्पा, हमरे फुलगेनवा आए बाय, कुछ दई देई बा का? चुप ससुर नहीं कहे, बिजनेस में प्यार मोहब्बत नाहीं देखी जाला। बिजनेस करत हो तो बिजनेस करो। अबहीं हमें बिजनेस के बारे में समझावत रहे हो, अब अपने लट्टू होए लाग्यो। कल्लू, टमटरवा कैसे है? हाय रे बाप, ऐसे जो दुकान हम करे होइत, हमार फुलगेना आए होती, पूछती तो हम टमाटर 1 किलो वैसे पैक करके दे दी, लेकिन अब का करी, बड़के बप्पा के लगे नौकरी करित बाटी। अब जौन दुइ चार पैसा कमाई होई, वही में से हमें कमीशन मिली। अब हम काव कही, अबहीं यक्के दुइ गहकियो आ हैं, नाहीं तो बड़के बप्पा से कह दी, हमरे कमीशनवा में से हमार कमीशनवा काट के फुलगेनवा के लाओ टमटरवा ही दे दिए। ऐसा ना बड़े जने ना, हमें लौकी दुइ ठो दे दियो और गोभी दे दियो, जाने, और 2 किलो आलू दे दियो। और जाइत बाटी गउँवा में हम कह देत बाटी सबके लगे कि बड़े जने दुकान करे हैं, जाओ बहुत बढ़िया हरियर हरियर सब्जी लेके आए बाटे। अब बस सझवा भरे में तोहार कुल सब्जियाँ हुर्र होइ जाई। ऐसन है ललका ना, तब तू जल्दी जल्दी कल्लू तौलो, ललका के दियो और जाए गाँव में जल्दी बतावा ये। अरे बड़की जिज्जी, खबर बा कि नाहीं कि दुकान खोले है? अरे वाह, अरे बनवारी भैया वाह, तू तो दुकान जबरदस्त खोलेव यार, लेकिन बतायो नाई केहू के, कुछ खर्चा पानी नाई करेव, कम से कम उद्घाटन उद्घाटन करे होतेव तो चाय पकौड़ी समोसा खाए के मिला हुअत। आइ गइन, आइ गइन सरऊ, दलिद्र कहूँ के, 24 घंटा इन्हें फ्रिये खाए के चाही। काकी, तोहार सामान कुल पैक होइ गवा, ले जाओ। फुलगेना, तुहें काव चाही, बताओ जल्दी। कल्लू, हम्मे चाहत तो सब्जिया बहुत रहा, लेकिन हम पैसवा भुलाए गए बाटी घरा, लाए नाई। घरा आयो तो दे दिए बे तुहें। हाँ, हाँ, तो ले जाओ ना, जौन चीज चाही तुहें तौन ले जाओ, टेंशन काहे लेत हो, हम हई नहीं है। अरे तो कल्लू, जौन कमीशनमा तुहें दे वही में से काटब। ऐसा ना बड़के बप्पा ना, अब तू कमीशनवा में से काटो चाहे जहाँ से काटो, फुलगेना तो सब्जिया लेके जाबे करिहैं। बात तू समझत नाई हो, अबहीं तनिक भर फालतू देबो केहू के ना, तो गउँवा में जाए तोहार प्रचार करिहैं, दुकनिया तोहार और तगड़ा चले लागी है। आसपास में केहू के दुकान हइये नाई है, इतना माल भरा जाने हो। अब बैगन तो इतना टाप के लाए बाटी कि का बताई, एक दाई जे खाई बैगन ना, ते खुश होइ जाए। बड़के बप्पा, तू का समझत हो, पहिले लई तो जाए दियो, लइ जइहें गाँव प्रचार करिहें, जानो प्रचार करिहें तब और बिकी। बनवारी भइया, ई काम तो बहुत तू अच्छा करेव है, लेकिन एक काम बहुत गलत करेव है कि कम से कम उद्घाटन में केहू गोहरायो नाई। भौजी के पता बा कि नाई कि तू दुकान खोले हौ? नाही, वन्हे कहाँ पता बाय। जाओ तू बनवारी भइया, कम से कम भौजी के तो बताए दिहे होत्यो। रुको, हमहीं जाइके बलाए लाइत बाटी। ललका काकी, तोहार कुल पैक होइ गए सामानवा, लियो, लइ जाओ, पैसा दियो। फुलगेना, टमाटर तुहे चाहिए और बैगन चाही, मुरई लइ जाओ, नहीं अदरक लइ लियो, मरचा लइ लियो, फूल गोभी लइ लियो, पत्ता गोभी लइ लियो, करेला लइ लियो, सहिजन लइ लियो, बोड़ा लइ लियो, कुल सामान तो बाय, जौन मना कहे तौन लइ जाओ। कहो झिनकू के बप्पा, तू कब दुकान खोले हो, हमें बतइबे नाई करेव। यार, तोहरे हम ताना बोली से एकदम परेशान होइ गए रहन। यही के नाते हम सोचन कि हम लाओ दुकनिये खोल लेई, नाई तो कहूँ हमें बहरे कमाए जाए के परी, तो यहर वहर भटकब, एसे अच्छा गउँवे में कलुआ के संघरी मिलके लाओ दुकान खोल ली, दुई पैसा कमाबे करबे और तोहरे ताना बोली से तो बचबे। हमें तो पता ही नाई रहा, जाके हमें बतावत है कि भइया दुकान खोल लीन है। हम कहेन कौन भइया? तो कहिन अरे बनवारी भइया खोल लीन है दुकान, तो हम कहेन चली देखी दादा, हमें तो पता ही नाई रहा। बड़की अम्मा तू टेंशन ना लेव, अब तो दुकान खुल गवा, कुल सामान हम बेचवाए देबे फटाफट। चलो भइया, हमरे झिनकुआ के बप्पा सुधरि गइन, बस यतने हमें खुशी बाय। कलुआ, लागत है मोटकी खुश होइ गई ही अब। बड़के बप्पा ज्यादा खुश ना हो, तनिक भर कहूँ एक पैसा के उधारी उधारी दिहो ना, तो लठिए बरसी जान लियो। बड़की अम्मा जितना सीधी देखात ही ना, उतनी हई नहीं। संभर के रहो, दुकान करे हो तो दुकान सही चलायो, और मेहरारू देख के तो लबरियायो तनिको ना, नहीं तो बड़की अम्मा कहूँ काने खबर लाग गए ना, तब तोहार होइ जाई धुनाई अच्छे से। अरे यार, काहे डरवावत है भइया तै हम्मे? चलो, दुकान खोल लीन हमरे झिनकुआ के बप्पा, अब बहरे अन्हे जाए के जरूरत नाई परी, अब हमहू महारानी बन के घूमब। तो भैया मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "सुपर वीडियो, लगे रहो बनवारी जी और कूटे जाओगे बनवारी जी।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, "बनवारी जी, आपका करनी है ऐसा है, आपको ऐसा नहीं करना चाहिए और सब औरतों ऐसी नहीं होती हैं और औरतें जब सुधरती हैं तो सुधार देती हैं। मोटका जिज्जी बहुत अच्छी हैं, आप उनका ख्याल रखिए, ऐसा नहीं करना चाहिए। Love you so much, Warda Khan from Bangalore से।" मोटका जिज्जी, ललका जिज्जी, वरदा खान, बहुत अच्छा लगा आप लोगों का वीडियो, बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए बहन जी। औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, "मोटका जिज्जी आपका गाना सुपरहिट है, जंगल दिसार, जिला संत कबीर नगर से।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, "बड़की दीदी बहुत अच्छी वीडियो है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सविता तिवारी जी ने मुंबई से कमेंट किया है, महाराष्ट्र से, लिखती हैं, "मोटका जिज्जी बहुत मस्त वीडियो है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दीपक पांडे जी ने कमेंट किया है, लिखते हैं, "लव you video." बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने बाराबंकी से कमेंट किया है, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने दूसरा कमेंट किया है, लिखते हैं फैजाबाद से, लिखते हैं, "बनवारी जी आप अभी तक नहीं सुधरे हो, सुधर जाओ, नहीं आपकी कुटाई अच्छे से हो जाएगी। Good video." बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है मुंबई भांडुप से, लिखती हैं, "बनवारी काका सुधर जाओ, देखो बड़की जिज्जी कैसे आपको सपोर्ट करती रहती हैं, कितनी सुंदर हैं जिज्जी, वेरी नाइस वीडियो, लेकिन आप बहुत बिगड़ गए हो, सुधर जाओ और दूसरे औरत के चक्कर में मत पड़ो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है लुधियाना से, लिखते हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। बस्ती से, तिलकपुर से शिवाजी शुक्ला, साक्षी मिश्रा, विष्णु मिश्रा, कल्लू भैया, बहुत ही सुंदर वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब आप लोगों को और बहन जी आपको कमेंट करने के लिए। हृदय की गहराइयों से आप लोगों का स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। रमन वर्मा जी ने कमेंट किया है, "वीडियो बहुत अच्छा है।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गीता तिवारी जी ने दिल्ली से कमेंट किया है, लिखती हैं, "आपका वीडियो बहुत ही अच्छा है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने गोंडा से कमेंट किया है, "मोटका जिज्जी, ललका जिज्जी, दखिनाहा जिज्जी, कल्लू भैया, बनवारी भैया, सुखे भैया, आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छा लगता है, बहुत ही मस्त लगता है, गाना आप लोगों का एक नंबर का रहता है, हम बहुत पसंद करते हैं।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए और आपका हृदय की गहराइयों से हमारे चैनल में स्वागत है। आप लोग ज्यादा से ज्यादा प्यार दुलार आशीर्वाद बनाइए और हमारा सपोर्ट कीजिए। बहुत बहुत धन्यवाद आपको। अनिल पांडे जी ने कमेंट किया अयोध्या से, लिखते हैं, "कल्लू भैया, बहुत ही सुंदर वीडियो, आपका गाना तो एक नंबर का है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मुन्ना शुक्ला जी ने खबौर प्रतापगढ़ से कमेंट किया है, ज्ञानवती शुक्ला जी ने। लिखते हैं, कल्लू भैया आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है, गाना आपका सुपरहिट लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको लोगों को कमेंट करने के लिए, बहुत बहुत धन्यवाद। हृदय की गहराइयों से आप लोग का धन्यवाद करता हूँ कि आप लोगों ने इतना प्यार दुलार आशीर्वाद दिया, बहुत बहुत धन्यवाद। कांति मिश्रा जी ने कमेंट किया है, लिखती हैं, बनवारी भैया बहुत ही अच्छा वीडियो है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अंजलि आर्या जी ने कमेंट किया है, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सुखराम जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। प्रमोद तिवारी और गीता तिवारी जी ने कमेंट किया है, लिखती हैं, बहुत ही सुंदर वीडियो है बड़की दीदी, आपका वीडियो इतना मस्त लगता है कि मैं रोज उसको देखती हूँ। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। तारिक रजा जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। रहीम जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो, आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। ममता यादव जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो, आप लोगों का वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मनीष भैया ने कमेंट किया है सिकंदरपुर अंबेडकर नगर से, लिखते हैं, कल्लू भैया वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। गुड़िया तिवारी जी ने कमेंट किया है, लिखते हैं, नाइस वीडियो, मुंबई से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अब्दुल मन्नान जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी गुड वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। प्रतापगढ़ से संजना जी ने कमेंट किया है, लिखती हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। रोली जौनपुरिया जी ने कमेंट किया है, हमारे तो खुशी का ठिकाना नहीं है, कमेंट करती हैं, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। रीता विश्वकर्मा जी ने कमेंट किया है, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। सोनू तिवारी जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।